का बाबा, का हाल बा? ए बाबा। का करता है? अरे रामायण ही पढ़त हई। रामायण? माने ई अवस्था में का करबे? अब का करे, जौन भोगे के तौन भोगे। भोगे का बा, अभी उमर है, अभी समय है जौन है। ये हमारे दादाजी हैं, जौन है, अब उमर होइ गई इनकर करीब 70 साल होइ गए है ना बाबू? और होगा 80 साल। 85। ये हमारे दादाजी जो है 85 साल की उम्र जो है पार हो चुके हैं, प्लस है। और अभी इस अवस्था में जो है अपना रामायण वगैरह कथा पढ़ के जो है समय अपना व्यतीत कर रहे हैं। और खेती बाड़ी का भी जो है अपना काम देख रहे हैं। खेती का। अरे माने रख रखाव देखत है, आम आम फरा बाबा? फरा बा ना? हाँ, हाँ, बाबा, ये आम रखावत है, देखा, आम फरा बा। अब तो जौन है, बारिश के मौसम आवे वाला बा, बारिश आवे वाली बा ना? हाँ। आषाढ़ लगई वाला बा। बिल्कुल। तो जौन है, बेहन ओहन पड़े चाहे। अरे, पड़े है ये। हाँ, हाँ, बेहन ओहन डलबा? हम का डालब, औरत डाले, और का? मने लड़कियन डलिहीं। हाँ। चला, बढ़िया बा। दोस्तों, हमारे यहाँ जो है, इस समय जो है, बैसाख चलत बा ना बाबा? हाँ, बैसाख है, है। बैसाख है कि जेठ है? जेठ। अच्छा, जेठ के बाद बैसाख लगत है ना? जेठ लगई है। हमका तो हिंदी महीना नहीं आवत जौन है। जेठ लागे। जेठ लागे। तो भैया, आषाढ़ आवे वाला बा, अब बेहन ओहन के जौन है तैयारी हुए, धान ओन लगी। अब बाबा हमरे जौन है ई नहरा पे बैठ के बढ़िया जौन है कथा रामायण जौन है अपन पढ़त ही, समय गुजारा करत है। बाबा का लिया यहाँ हो? धनिया? अचारे बरे बाबा धनिया देता है। धनिया तो बहुत बढ़िया है बाबा। हाँ, हाँ, बढ़िया। अब यही साल का है ना भैया। अबे क्या है? हाँ, अबे पीछे कोठा में डाली नहीं। कितना भाई रही बाबा? अरे, 5 किलो का बेचा है, हाँ। 5 2 7 किलो। हाँ। और कई बार 2 किलो पर धरे अपन धनिया क्या करें। माने दुई धरा तक हो गया? हाँ, दुई धरा। चला, बढ़िया बा। और ये नहीं मांगे रहे, वही डगरी में छीने रहे, हम कहा, "नहीं, हम नहीं देबे, ये तो कहीं नहीं छीने ले जाओ। हम देबे नहीं।" तो चाहे कहा, "नहीं, हमका दे दे, हमका मनिया छीने ले जाओ।" अब जहाँ हम कहा कहे, सही बात, जहाँ जबान माने यहाँ तो फिर। हाँ, हमका कहा, "नहीं, दिहे जा, दिहे जा।" 1 किलो दूधवा वाला लिए थे। अच्छा, अच्छा। हाँ, 2 किलो, हाँ, 2 किलो और लिए, वो मांगे रहा किलो और, हम कहा, "नहीं, 1-1 किलो कहीं नहीं मिला।" चलो, पैसवा तो ओका दे ही ना? हाँ, हाँ। हाँ, ठीक है। चला फिर, हाँ? हाँ। दोस्तों, ये हैं हमारे पड़ोसी गांव के एक दादाजी, जो कि एक पेशे से किसान हैं। इनकी अवस्था काफ़ी हो चुकी है, वृद्ध हो चुके हैं, फिर भी आज अपना जीवन यापन के लिए साग सब्जी उगाकर अपने गांव में ही बेचने का काम करते हैं। बहुत बढ़िया, अच्छी बात है कि ये जो है मेहनत से अपना कमाते खाते हैं।